हे भगवान, हमका जितनी जल्दी हुए अपने पास बुलाए लिया, अभी गति हमसे बर्दाश्त ना होती है। का भा अम्मा का? ये हमार अम्मा का उल्टा सीधा बकती है? अपने भैया के लगा फोनवा करे रहे न, उबो ना भए, कहन किंची भी देख लीत। हमार समय आइ गए, अब हम बचब ना। यस काहे का अम्मा हमार बोलती हैं? का होइगा हमरे अम्मा का? वही तो भले रही। यस ना कहा अम्मा, ये खाना लायन, उठा खा। तू चली जाबू तो हमार का होए? कहाँ से लावतिया खनवा बिटिया? गरम कुछ रहा ना, कहाँ से लावतिया? वो अम्मा, हम पंडिताइन चाची किहाँ गए रहेन, कहेन चला माँ बच्ची घसिया कटाए लो, गएन खेते से घसिया कटाए के लाएन। उनका गोहूँ धोवाएन तो वही बदले में अम्मा हमका चाउर दी, दाल दी, वही लायक बनाएन अम्मा। उठा थोर के खा ले अम्मा। बताओ, हमरे बिटिया के नान्हे पर से तनी गति झेले के परती है। 21 साल के रही तो इनके बाप चला गए। अब लागत है महू साथ न दे पाउब अपने बिटिया के। यस ना कहा अम्मा, हम कैसे रहबे? हमार आखिरी समय चलती है बिटिया, अब तुमसे हम का बताई। लिया थोर के खा लिया अम्मा, हमका रोवावा ना अम्मा, थोर के खा लिया, उठा खा लिया अम्मा। हम खाबे न बिटिया, खाबे न हम खाए, हमरे अटकत है गटैया में। हम उठ न पउबे बिटिया, हम कैसे पौड़ी रह दिया, हमार आखिरी समय आइ गया है, हमार आखिरी सांस चलती है। ये ऐसे अम्मा खाए दी, दुई कौर खाए लिया, दुई कौर खाए लिया मोर अम्मा। ये ऐसे मुँह बाबू अम्मा खवाए दी खाना। नम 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 नम, बस करो बिटिया, अब हमसे जाए ना। दीदी के तनी तबीयत खराब ही है, हम तो सोचन वैसे होए, ये तो बहुत सीरियस ही। अरे मोरे भैया हो, आइ गया, भले आइ गया। का बा दीदी, तबीयत खराब ज्यादा है? दवाई करावे के बुलाई हो। दवाई करावत करावत थक गए न भैया। अब रुपया पैसा एक्को है ना, कहाँ से दवाई कराई, कुलिन जवाब होइगा। यस का कहत या दीदी, चला कहूँ बढ़िया अस्पताल में देखाई, चला बढ़िया अस्पताल में देखाई, दवाई हुए ठीक होइ जाबू। नहीं भैया, अब हमरे लगे समय नाहीं ना। अब ये हमार आखिरी सांस ही है। हम तो तुमका बुलाएन भैया कि हमरे गुड़िया बिटिया का केहू आगे पीछे नाहीं ना, इन्हीं के देखभाल करे के ताईं बुलाएन भैया। यस ना कहा अम्मा, हम कैसे रहबे? तोरे भरोसा है भैया, तोहन के सौंपत है गुड़िया बिटिया का, तुहिन देखभाल करेउ, पढ़ाई लिखाई देहो, बियाह गौन कइ देहो भैया। भैया पैसा कौड़ी के चिंता न करे, ई खेत बारी जितना है, जितना ई जायदाद है हमार, सब बेच के गुड़िया का अच्छे से ख्याल रखे भैया। अरे उ तो ठीक है दीदी, ओकरी ताईं तू परेशान ना हुओ, गुड़िया खाए बिना ना मरिहैं। जैसे हम दुई ठौरे का अपन झेलब, वैसे इनहू के देखब। अरे मोरे अम्मा, ई का बोलत या तू? का उल्टा सीधा बोलत? और ये हमार खेत गहना बेच के भैया हमरे गुड़िया बिटिया के बढ़िया धूमधाम से बियाह कइ देहा, जहाँ जाए सुख से रहें। हाँ, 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 अच्छा भैया, अब हम चलत ही, हमें समय आइगा है, हमरे बिटिया का अच्छे से बियाह गवन कइ देहा भैया, तोरन भरोसे छोड़ के अब जात ही। अरे मोरी अम्मा, हमका अकेले छोड़ के चली गई, हम अकेले कैसे रहबे? हाँ अम्मा, हाँ, हाँ, अम्मा। दीदी हमार सबका छोड़ के चली गई, हम ना जानत रहेन, नाहीं त आइत एक दिन दुई दिन पहिले से कहूँ बढ़िया डॉक्टर के देखाए के दवाई पाती कराइत कि जान ठिकाइन जाती। हम केकरे साथे रहबे अम्मा, तू हमका छोड़ के चली गई हो। अरे एक जने आज 3-4 दिन से अपने बहिनी खिया गया है और वहीं देखाए ना परे कि घरे चली, घरे काम बूत करी। घरे के काम में कौनो फिकिर नाहीं रहत है कि चली जौना अपन काम देखी, जहाँ जइहें वहीं टिक जइहें। अरे हम हइये यही कह के धरब, अइहें खइहें। आ जाओ तो आज इनके बताई थी, जहाँ जात है वहीं टिक जात है। घर दुआर आ गया के दारा है इनके। आइ गयो, आइ गयो, ई गुड़िया काहे के लइके आया? मामी नमस्ते। अच्छा ठीक है, ठीक है। एका गुड़िया के लइके आवा, हमरे बिटिया के पटीदारिन बने के ताय। कैसे बोलत यह तू? कुछ सोच समझ के बोला कर। जा गुड़िया, तू कमरा के अंदर जा। अब चली गई, अब इनके हम बताई दी, चाहे अब हमका मरबे करिए, चाहे घरे में रहइ न दइहे, हमरे जीव का खइयस करे लइके आवा है। अरे दिमागवा में भूसा भरा है, कैसे बोलत तू हरदम? देख लिया चमेली के पापा, अगर ये रहिए तो हम घरे में रहब ना, अपन बिटिया लइके हम चली जात ही। रहा तू दुई जने। अब आई है सबके हथुआ में पटीदारी करे, हमरे बिटिया के हम हिस्सा बटाए, इनका समझाए के पठएन कि हियाँ लायो ना, तबो साथे लइके चला आए वका। ये हमार एक्का कहा सुना नाय करते। अरे भगवान, चुप रहबू, मुँह बंद करबू, हमहू को बोले देबू? ई कचर कचर कैंची यस मुँह चलत रहे तोहार। हम चुप ना रहबै, हम महतारी बिटिया चली जात है नैहरे। हाँ जाओ, अब्बे निकर जाओ घरे से। पहले हमार बात सुन लियो तो जाओ। दीदी गुड़िया के हमरे भरोसे छोड़ के गए हैं, ओकरे बदले में 10 लाख रुपया देहे हैं। अजी का कहत है, 10 लाख रुपया दीदी दे के गए हैं? हाँ, 10 लाख रुपया देहे हैं दीदी। अब कहि के मरी हैं कि बढ़िया से गुड़िया के बियाह धूमधाम से करिहें, और कौनो हमरे बिटिया के कौनो चीज के कमी न हुए। ई बतिया पहिले काहे के ना बताया? गुड़िया बिटिया के सामनवा ऐसे कहत रहन, का सोचत होए? अरे अपन मुँह बंद करे रहतू तबे तो बताइत। जैसे पहुँचन कचर कचर लगाए बाटियो, हमार सुनती नान, का बता दी तुमसे हम। अच्छा, हम जात है, गुड़िया से माफी मांग लियब, अपन गलती मान के माफी मांग लियब। अच्छा, जात ही हम बाजार, जाई देखी कुछ साग सब्जी लाई दी, खाना पीना धरा हुए दइ दिया गेदहरन का खाए पिए। अब हमार नंदियाऊ हमरे सबके बारे में केतना सोची। हम तो जानती ना रहन कि हमरे नंदियाऊ के इतना धन दौलत है। हमका पता ही नाहीं रही केतना हमरे नंदियाऊ के धन है। अब 10 लाख रुपया दइ के मरी हैं, 3 लाख में गुड़िया के बियाह कइ दिया बढ़िया से, अब 5 लाख में अपने बिटिया के बढ़िया धूमधाम, बढ़िया बड़मनई घरे बियाह करब, यस तस घरे थोड़ो करबे। और जौन बचे अपनी ताईं जौन जौन गहना मरे ना, सब अपनी ताईं खरीद लियो। कम से कम दीदी हमरे सबके बारे में तो इतना सोची। अब तो खुशी न खुशी है, लक्ष्मी हमरे घरे चल के आई है। ए देखी भैंसिया के भूसवा दे दी, पानी पियाई दी, ताकि गेदहरन के बने खवाई। अउता ई दीदी तू का करे लागी हो? कुछ ना बच्ची, पौड़े पौड़े थकी गन त कहन ला दुआरे मुआरे बहारी। अजय आई तुरंते बाहर है बटोरे लागी, अबे हम बहारी त। तब का बा बच्ची, ये अपन काम है, चाहे जहाँ रहे करे के पड़े बच्ची। ए चमेली, चमेली। का मम्मी? का कुछ काम आए का कह दिया था? अब्बे आवत है भाई, दीदी से बतलात ही। ये हमार बिटिया बिगड़ जाती है, जब से गुड़ियावा आई है, वही के साथे रहत है। बच्ची चली जल्दी जल्दी बहार ली, चली बर्तन धोए का धोए ली। ठीक है दीदी, चला। ये हमार बिटिया बिगड़ जाती है गुड़िया के साथे रही के। हमार बिटियावा वही गुड़ियावा के सथवा रह रह के बिगड़ जाती है। का कुछ अढ़ाई दिया तू करे ना, वही के सथवा दिना रतिया का जनी का दुनू बतलात ही। के बाप से कुछ कहा तो कहिए गेदहरा ही, चला गेदहरा ही। अरे बहिनिया के मोहात रहे ते बिटिया के मोहात है। आज 5 साल से झेलत हो, अब कहूँ गियत गेदहरा देखा इनका पठाओ बियाह गवन कई के। हमरा बिटिया बड़ी होती है, वहू के बियाह गवन करे का है। अरे का तू सोचत हिया कि हम ऐसे चुपचाप बैठा ही? हमहू देखत ही कहूँ बढ़िया मिल जात है तो कई दीत गुड़िया के बियाहवा। बढ़िया का हेरत है, बढ़िया हेरबा तो ऐसे दिया ही परे। ए हेर दिया, अपन कमाए खाए, अपने घरे रहे। अरे ते कैसे हरदम बोलत हिस? दीदी 10 लाख रुपया देहे आए, ऐसे लइ जाई भीख मांगा खिया कइ दी, भीख मांगे? 3 लाख रुपया में गुड़िया के बियाह कइ दियो, ज्यादा खर्चा करे के जरूरत नाहीं ना। और सब पैसा हम अपने चमेली बिटिया के बियाह में खर्चा करबे। बढ़िया घर हेरब, सरकारी नौकरी वाला, सरकारी नौकरी करत रहे तो हमार बिटिया महारानी बनी रहे। और 1 लाख रुपया में हमरे जौन जौन चीज है ना, ओका गहना बनवाओ। कब्बो कौनो चीज के सुख जाने ना, जब से ये घरे में आई यही। तना दिन से बाटी घर में खवावत पियावत आ, का सब नहीं के पिछवा फूंक दियबो? दीदी से वादा करे ही कि गुड़िया बिटिया के हम कौनो चीज के तकलीफ हुए न दियब। हमरे जितना होइ सके हम करबे, तोहार जौन मन कहे करा, हम 1 रुपया न दियबे। कैसे न दियबा तू? हम आधी रुपया लियब ओमा से। हमरे बिटिया है, महू ओकरे जिंदगी के बारे में सोचब। 10 लाख रुपया में से 1 रुपया न दियब। मेहरारू दिमाग खराब कइ देहे है। अरे हालत तो देखो, का जानी कैसे अम्मा सबही खाना पीना बनावत, कैसे खात, कैसे रहत है। ए चमेली बच्ची, हियाँ आओ। का है दीदी, आवत है। बच्ची, चौरा कहाँ है? आटा वाला खाना बनाई। कहूँ धरे होइहैं दीदी, मम्मी नहीं बनावत ही, हमका कुछ पता नहीं ना। मामी जब तक खेतवा से अइहैं, संझा होइ जाए, फिर खाना बनइहैं तो रात ही होइ जाए ढेर। ला अपने सब घरा है, खाना बनावा जाए। देखा दीदी, हमें कुछ खाना वाना बनावे आवत नहीं। तो हमका सब सामान बता दिया, हम बनाई लिए। सामान हमका पता ना दीदी, नहीं मम्मी सब धरत उठावत ही। हे चमेली के पापा, एक बात बताई, हमारे सहेली जौन बनारस में रहत रही, उनके नंद के एक लड़का है, वही के साथे गुड़िया के बियाह कराए दिए, बहुत सुंदर जोड़ी रहे। अरे परेशान न हुआ, मऊ हेरते यही, कहूँ जोड़ में तोड़ लाग जाते तो फिर कह दीत। चला ठीक है, फोन कइके पूछी तो फिर तुसे बताई थी। जल्दी कह दियो, छुट्टी पाओ। और चमेली तो बड़ी के हुआ तिया है। नाही, पहिले अपने बिटिया के बियाह कराए दी, तू घरा बढ़िया बाय, नाही तो सारी रुपया वही के पिछवा फूंक दी। चला ठीक है, पता कइके बतायु। आए देखे तुम गुड़िया के ना, हम अपने बिटिया के दिखाई देबे। यही बहाना से हमारी बिटिया पसंद आइ गई तो फिर पहिले अपने बिटिया के कह देबे, गुड़िया के बाद में करबे, पैसा बचा रहे तो। अच्छा, अब ये कह दे हैं, फोन करके हम पूछ ली थी। हेलो, हाँ लता, सब ठीक है? हम तोरे नंदिया के बेटौना है, उनका लेके चली आओ तू। देखी देखा होइ जाता, पसंद होइ जाता तो होइ जाता अबकी सलिया बियाहवा। ठीक है, फिर कल आ जाई थी। ठीक है, रखत ही, फोन कइ दू आवे लागी तो। देखे में ठीक ही है, बोला के देख लियो। पसंद ही है हमार बिटियावा, तो रिश्ता पक्का समझी। ए दोनों जनी में से कौन जनी अही? ई जौन सुंदर आई माँ बिटिया है, कई संवर की हमार बहिने है, माँ बिटिया पसंद ही है। हाँ, हम कुछ पूछे चाहत ही। रोटी वोटी बनाई लिया थी? रसोइया में खाना बनावे जाबे ना करते ना, हमार मम्मी बनावे ना देती। काथी बड़ी की होई जाए तो बनाई हो भाई पड़ाओ। हमार गुड़िया दीदी बहुत बढ़िया रोटी बनावत ही, सब खाना बहुत सुंदर सुंदर बनावत ही। शादी के बाद सारा घर, सारी जिम्मेदारी तुहिन के झेले के पड़े। अरे माई रे माई, हमरे बस के नाई। माँ गुड़िया दीदी घर के साफ सफाई, बढ़िया खाना पीना, सब काम में सब केथुआ में तेजी हैं। ऐसन ते काहे बोलत है चमेलिया? सुना मम्मी, दीदी के बारे में तू हरदम हमसे उल्टा सीधा कहत हू, लेकिन आज हम सुनब ना। दीदी घरे में हमसे बड़ी हई, पहले दीदी के शादी होए तो फिर हमार शादी होए। एके दिमकवा का जानी खराब होइ गया है, हम तो सोचेन एके होइ जात है, बढ़िया घर दुआर पाए ही, बढ़िया बड़ मनई है। देखो लता, हमें संस्कारी पतुआ चाही, जौन हमार घर संभाल लिए और हमार खाना दाना सब कुछ संभाल लिए। चला फिर ठीक है, हमें गुड़िया बहुत पसंद है, हमें ऐसन पतुआ चाही संस्कारी। चला ठीक है, रिश्ता पक्का होइ गया है, अब शादी ब्याह 1 साल बाद करब। ठीक है बहन जी, रिश्ता पक्का होइ गया है तो ब्याह चाहे जब होए, हमरे सब कौनो परेशानी नहीं ना।